आ जा माई, आ जा माई, उन्हें बताइत ना, आवा। का हो, कैसन भगा जात है? का करी तब? का भागत है? नहीं त का करी? का करी? एक झउआ चोंच लाल के गए रहू बजारे, दुनिया देखत रहा कि नाहीं? हम तोहे देखावे बिना गए रहे दुनिया के? तोहे अगर हमें देखावे के होई ना, त ही घरे देखावा कर, जवन देखावे के रहे। ई बजारे में चोंच लाल कई के, मुंह लाल कई के जिन जावा करे। नदीगाड़ू, सब देखे त कहे ना रे, आदर्श के मेहरारू इतनी टाप लागत, ओ my God. देखे, तू छिनरा है, ताकत रहत है सब टुकुर टुकुर, हाँ देखाओ, फलाने के मेहरारू जाता है। अब तू नचैनवा सजी हऊ, चोंच लाल करे हऊ, गाल लाल करे हऊ, लिपस्टिक और काजर लगाए को का मतलब इतना लैक्मे के लिपस्टिक लगाए जब तू तारीफ ही नाहीं करत? लैक्मे के लिपस्टिक लगावा तब, जब राती के सोवे के होए संगे तब, तब जानी कि हमें बिना लगाए हऊ। हम देखब ना, हमें बिना लगाए हऊ त एत्ता एत्ता बाला लटकाए गई हऊ, दुनिया झांकत ऐसे फलनवा के मेहररुआ हाथ दिखाओ, सब कहत हो तो सरवा चिरकुट बा, लेकिन मेहररुआ देखा बड़ी कंटाप बा। रतिये के तो है। का रतिये की? जब मारे रहे। यही करबू और का? हाँ। झोला हम ले है, डोल तू नाहीं पावत हऊ। भुला गया लागत, ढेर बोलत है तू ना। ढेर बोलत। कतौ बहरे आ जात है, शहंशाही देखावत है। और घर में कूचित है, उ नाहीं जानता है। यही के बा, यही के बा शहंशाही देखावत है, चला, के आवा, सुनाइब? आवा घर तो लतियाइत ना। लतियाइबू तू? ऐसा से मेहरारू भैया ना पूरा एकदम नाक कटाई देता हिन, बजारे जाए जाए। चला बड़ी, चला जल्दी जल्दी आवा। एक छोटका है ना बा, कहीं भैया जल्दी सामान लियावा, खाना बनवे के लेट होता। तब लेट होता, खाली टहरत चली जाता हूँ। पकड़, गाजर लई ले हूँ एक झउआ, चपबू तब अपने एक पुछबुक लतहूँ खा। ओजन बा। ओजन बा ती जौन लटकाए है, ई ना ओजन बा। और गाजरवा तू डगरे भर चापी ना आया, आधा से ज्यादा हलुआ बनाउती ने। अब ओहिम गाजर बा, आलू बा, जवन सब्जी फब्जी ले आऊ, कुल ओहिम बा। छोटकी मंगाए रही, ओकरे फोड़ा बुरुज पियत पीस के। तोहून पी ले तू। हम वैसे ग्लो मारत हई, कितना ग्लो मारब? अरे तत तत कुल फोड़त भब तोहरे देह भरे में थोरक पचिया तू हमरी के नाहीं हो जा तू। ऐसे हूँचई मारब अब हाँ तोहे जाना, नहीं चला फटाक से ला पकड़ा। ऐसन मेहररुआ नहीं देखे, जब देखा तब दादागिरी देखावत रहबू। आवा बढ़िया आवा। रस्ता में ना छोड़त हऊ, हूँचा देखावत हऊ। आवा तब बहुत हमें चोंय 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 करत है ना, जब राती के उबे चफरनबई बेबी बेबी करे तब तोहे बताऊ। अब चलू, और अब भूख लाग, कुछ बनाओ। ठीक बा भाई, चल चल करता है, राती के जब चपकबा ना बेबी बेबी करबा तब तोहे बताऊ। अरे तो हम काऊ करे बताओ? दस्ते भर तो और भुजते चला आया है, न छोला खियाया न कुछ, कहे जीभी पे रही टमाटर टमाटर चाट बनाई दे तब नाही। रानी तोहरे हथवा बहुत नीक लागत ना। रानी भग। चली देखी। भरे ढील पड़ी है, बाप रे बाप। बिटिया भले तुम्हार बिटिया हो ना, लेकिन तोहरे मुड़े में हाथ लगावे के मन नाय कहते, इतनी जुआँ तोहरे पड़ी बाटे। का हो छोटका? दर मोबाइल, दिन भर मोबाइल, मोबाइल। सब्जी। द, जा सैया तू हट यहाँ से। आ गयो का? बिटिया जा खेला। गाजर मंगाए रहू का? हाँ, मंगाए रहे। तबे तो लेहे आए, लेकिन तोहर भैया आधा खाए ना अंडा गरिए में। 1 किलो मंगाए रहे ना बहिनी। तो 1 किलो तो बा। ई तो 1 किलो ना। अरे बहिनी, दूध खाए लेहन तो तोहार चुकी गया, तो हम छोटका अलग ही बोलत हूँ। ए यार, देखा, 10 रुपये के दाल ले आई है। कैसन सरा फरा किरान गंधा लिया है। कितने के दाल? 10 रुपये। आए बहिनी, पागल भई बाटू का? इतना दाल रची कहाँ जना आई? तो तोहर मनसेधू कहत रहू ऑनलाइन, ऑनलाइन भेजे, गए दुकानी पे खड़ी होई गए, भेजबई नाई केहन, तोहे फोन लगावता ही स्विच ऑफ आवता। हाँ, तो हमार नेट नाई काम करत रहन तो काऊ करी? काऊ करी? पैसे भेजबई नाई क्यों, कुल हमरे मनसेधू देखई। कुल तोरे मनसेधू देखे, का तोहर मनसेधू देख ले। एक दिन सब्जी का तू अपने पैसा के लियाइल हो, जैसे लागत है कि पूरा गाँव जंग जीत लू। छोटका एक दिन ना, हमेशा ही लियाइत, जाने ले। हमेशा का लियावत हूँ? का भा बिटिया के बार बनबू का लियो बांध दी? एक पौआ दाल का जने का करी? जा खाना बनवा, दम बिटिया के बार बांध दे। ला बांध दा। अब कैसे हमारे बिटिया के हाथों में से मोबाइल ये छोड़ ले हुआ दिन भर मोबाइल चलावत ही, अच्छी बात है, अच्छे के लिए ना बोले है। चला ठीक बा, चाची माई है उ। आवा बिटिया बैठे। तो मत लागत आई ना, हम बहुत खराब चीज के लिए बोल दे। अच्छा करा हुआ बेकार आई बा। कहो पुनः हमेशा सजी रहबू, औ एकर देखा। काव करी अंका, हम कई दिन से कहते चलो तो मुंडी करा दी, देखत या इतनी पर्वत के लीक जुआँ भरी है कि मार बिटियन बार बांधे के मन नाई करत। अच्छा, हाँ। अपने सजी रहबू, एका नाई सजाऊ तू? हाँ, तो तू लीख जुआँ परबत हेरा ना। के हेरा में एक हमार बिटिया बा, देखा कितनी साफ सफाई से रहत है। काव देखी तोहार बिटिया? हाँ, खाली चोंच लाल कइले ही। हाँ, तो हमरे जिम्मे इतना काम रहा तो बिटिया के देखे कि काम धंधा देखी। तू तो सारा दिन अपने लरी बैठी रहा तू, मोबाइल चलावत हूँ, अपने बिटिया के सजा बजा रहा तू। हमरे पास उतना टाइम थोड़ी ना बा फ्री। ऊपर से हम एक ही बिजनेसो करी थी। बिजनेस? और का? काव करत हो? काव करी थी का? कुछ ना, अब तोहे काव बताई देई। हमहू के बतावा, हमहू कमाई। तू रहा दे कमाई के, भैया कमात है ना, हमार तो मनसेधू बेवड़ा हन, उतना नाय कमातेन धमातेन। लिखिस ज्यादा तेकरे रूसी बा, पूरा मंगिया भरा बा। बाप रे बाप, इतना फैशन में चूर हऊ, लेकिन एका नाय देखत तू। चला, आज से नहवाऊ धोवाऊ ने। हाँ, नहवाऊ धोवाऊ तो ये, और बेचारी कहत हऊ मुंडी कैसन कई देबू, नान के बाटई। का नान के बाई? 14-15 साल के होई गइन, मुंडी करा हाँ, तो 14-15 साल के बाटे तो मुंडी कराई देबू का? और का? हाँ, और का? भूल गयो का बचपन में तुहून मुंडी भई रहू, बतावा। कहू कि हमार माई हमरे मार जुआ पड़ी रही, हमार मम्मी हमारी मुंडी पूरा करवाई देस, बार सार उतरवाई देस, हम टोपी लगाए घूमत रहे। हाँ, आपन नाही। कौनो चीज एका राड़ी के बताई देना, तू टूकी देत है। कैसन गरियावत कि हमार भतार मरा थोड़ी न बा, जिंदा बा। हाँ। तू यहीं से जा, पहले दालो लिए ही बनवा। हाँ, जात ही, नहीं थला अपने बिटिया के बार झारा। नाही झारा, हम आवत ही। हाँ। यहाँ आवा छोटका। का? हे का हुआ? हट जा, बार का खराब कर। ओकर कंघा हमरे मुड़ में लगावत या। हाँ, तोहरो ढील परे तब समझ में आए। बिटिया बेचारी दिनों रात खबर खबर करता। बिटिया अब गलती अपना से देखा। अपने गलती की वजह से बिटिया खबर खबर करती तो हम का करी? बिटिया, स्कूले में जात हू त का करे, दूसरे के लगे बैठा तू, जेकरे ढील चुअत है, तोहे सही से रही चाहे ना, कि रहियन के लगे जिन बैठा करा। हाँ, मम्मी। हाँ, मम्मी। पहले जा मूड़ धोवा, तब हम बांधब, नहीं बांधब ना खरगोश से बात तोहार। तोहार मम्मी इतना फैशन में रहत है, उहीं एक हमरे रियुआ के देखा, कितना बढ़िया बार बा। और तोहार कंघी यहीं मटक जाते, या देखा, निकलता ही ना है, या देखा। सिल्की सिल्की रहत नगदऊ लगतई। गजरवा लेके चली गइन का, ए छोटका, उहिम गाजर रहले है, और तू लेके आवा। तोहई सब बिना गाजर लियाए रहे, तोहरे मम्मी उ बिदे लियाए रहे। का है? उ गजरवा तनी लेहे आवा। का करबू? दे दी बिटिवा और हमार बिटिवा खाए ले। जाते हलुआ बनावे गजरे के। चल हलुए बनाई, हम कहीं का दे दी, नहीं कहीं बड़की अम्मी गन कुछ लियाई ना। हाँ, तो लियाओ तो चार समोसा दी, भैया का त खाए पी फुर्सत हो गयो, बिटियन बिन कुछ ना लेके चली आऊं। एहरिया आवा है, यहीं आवा। हाँ, बतावा हाँ, का? आवा। नहीं, बतावा का? अब हाँ, तोहरे भैया के मारब, तो हऊ के मारब। भैया खुद हमसे बताए नहीं। हाँ, कहाँ गया हो है? यहाँ आवा बेवड़ा। पूछबू का करई? अरे, हमर डगरे भर रेत ही ना, 1-2 रुपये के समोसा तक ना खियान, और तू कैसे कहू हम समोसा खाई ले? यहाँ आओ बेवड़वा। भैया से पूछी ही, अब तो बवाल हो जाए, भैया तो कहीं हम कब कहे हैं? का बवाल? कहो बेवड़ा, तू ऐसे कैसन बेवड़ा रे? इधर आओ, इधर आओ। भयो को लगे जाता है, छुई देबा का? कहो। कहो। बोल। कैसे ऐसे तू कह दिए समोसा खियाए है? छिनारी डगरी भर रेता पनियो एक गिलास नाय पूछे। आए तोहरे समनवई? समोसा खियाया हमें? कब हम तो कहे कैसे कि समोसा का रे खियाए? छोटकी? सब्जिये देख चला गए घरे में। का भैया मेहरारू का आगे तू बदला जाता कहता हूँ? अरे हम तो सब्जी देहे चला गए घरे में, कब हम कह दे समोसा हमें ती डर लागत बुढ़ाई जाए तू एका पटाई जिन ले। आए बहिनी, ते ज्यादा जिन बोला कर। जा बिटिया खेला तू। जब हम तोरे सामने आए सब्जी देहे चला गए घरे में, तो कब हम ओके कह दे समोसा खियाए? करे ते कैसे बोले? कहेन है दीदी, हमार बात माना, विश्वास करा हम पे। अच्छा। अपने भतारे के माछू? अपने भतारे के माछ कहेन है। जब तोहे सब्जिया दे है तो उनकरे कनवा में चिपक के कह दे कि उन्हें समोसा खियाए है। ऐसे चिपके जैसे बतावत है। के चिपका है? जेठाऊ। तई भगवान से डरा, हंसा जिन। तोरे हंसे कुछ होए न, हंस लेबू त का झूठ थोड़ी हो जाए। हंस ना, दीदी के विश्वास है, हम कबो झूठ ना बोल सके, दीदी जानत हिन। तोहार सबे कैसे ही रहे ना, तो बीच में डड़वार ना देबे, जान ली। हम तो कहत हई बंटवाई दे, हाँ। रोज झगड़ा लगावत हई। बंटवाई दे ने, कोलैया डाक डाक तब जाबा। मेहरारू के संगे सोई ना पावत हई, भयउ ले। करे? जब जेठौत बैठा, अब खटिया चढ़ के बैठी है। हाँ, तो का वाह, रज क्या शर्म नान, बेशरम नहीं ते। देखा, मैचिंग मैचिंग लिपस्टिक लगाए हैं, हाँ। जब शर्ट जौने कलर पहनी, वो कलर लिपस्टिक लगाई ही। हाँ, तो तहार का जाता? हाँ, हमार का जाता? हाँ, तो हम हरियर की लगाई ले। हम का हरियर के ले, हमार मन से तो थोड़ी ना हरियर शर्ट पहने वक्त लगाई ले। कहो राजा। का हो? तू सही में त नाई कहा है? अरे तू पागल हऊ का? हम देहे ओके तोहे झोला देहे, ओकरे बाद चला गए घरे में, कब ओके कह दे कि तोहे समोसा खियाई? काहे नहीं, चाहे माना, चाहे जिन माना। काहे ना, काहे ना, जा। हाँ, तो तोहे लिया मार जा। नहीं, भतारा गाड़ी सोचत है ना, हम तोसी बजनी बाजी। अरे, हम भतारा गाड़ी लिया है। हाँ। हम लिया है, ले ही ना हुक दे दे। कैसे भतारा गाड़ी? एक मिनट। कैसे? एक मिनट। हाँ, बोला। एक समोसा ले ही पूछे। ले आवत है ना। हाँ, समोसा ले ही। कहाँ चलू तू? एक मिनट बेबी, चला हो, आवा चला। ए भैया सुना ए, हाँ, डेराइ चली गईन। हाँ, अथी नाही तो जैसन माई वैसे धिया, जैसे काकर वैसे भी, जैसे मेहररुआ वैसे मनसेधुआ बाटई। एकदम पतील के मेहररुआ के बतिया मानत है ना दिगाड़ा। हम तो कहे तनी झगड़ा लगवाओ, कम से कम दुन्नो मारपीट होए, हजार हजार हमहू के मजा आए। लेकिन दुन्नो गजब पटी पटा बिस्तरा में लागत आए घुस गएन। हचर हचर बिस्तरा तोड़ही, जाए हमें काव करे का है। हम आऊ चलता ही सोउब आराम से, जाए ओहरिया। हे चाची, खाना दइ दे। हे चाची, खाना दइ दे। का है रे? खाना। खाना? भुखाई गऊ? बड़ी जल्दी जल्दी भुखात हूँ। तब का खाई न का? तब का खाई न का? निकाल लेबू त का हो जाए, हाथ कट जाए का? तू दे ने। हम देई न। अपनो त खाए के सोवत हूँ। हाँ, तब का कर रही? सोई न का? चली तोका तोर माई पीटी। लाठी उठा के खी। हमरे माई के ऊपर जिन चढ़ो। हाँ, कैसे लड़ाई सीख ले बाटिन, देखा बीता भरे के बाटिन, ये सिखाए बाटिन मोटका। लड़के के लड़ावे। हमरो बिटिया मजा लाई। पहले देखा, हमरो बिटिया मजा लाई। हाँ, एक जबान हुमास दे मारी को चप्पल से मुँहे पे। लड़के को कुल ना सिखाए है। चला दे आई ठेले के। चला। कहाँ गई नो भाई, ओही खाना मांगे लगी। बिट्टी। बिट्टी तारा में बार बान्हत है। चला बार बान्हत है। बैठा, ले आवत ही खाना। हला ले आ। अरे बिटिया, तू हियाँ? चल अंदर खाना खा। नहीं, हम यहीं खाब। यहीं खाबू? ठीक बा। हला बिटिया, खा। दिन भर घूमत रहत हू, कहित खावा पिया करा, अच्छे से ध्यान देवा करा, दुबरान चली जाती है, तो सुनतू ना है। हे का देखा, दिन भर तीन दाई चार दाई खात, हमार मोटान चली जाती है हाथी से महतारी की तरह। आ तू? का भा? इहे आदत तोहार हमें रच के अच्छा नाहीं लगता है। काऊ कह दे है? काऊ कह देहू कहत हू? हाँ। कैसन हमरे बिटिया के तरह पानी पातर डाल देहे हऊ। पसाए पसाए ऊपर से दे देत हू। हाँ, तो जैसे मंगी वैसे देब ना। कहत रहीन गाढ़ दाल जिन दू चाची, हम कनी छान पानी दू, अच्छा लागत है। कहो बिटिया। नहीं अम्मी, हम नहीं कहे है। कहो, कैसे परोसू हमरे बिटिया के पानी पातर, अपने के एकदम छोला है, जूरे जूर। हमरे मसेदू दाल नून लियावता, हमहिन आलू, तेल, नमक, कुल चीज लियावत है, और तू हमरे बिटिया के छाट छाट देत हऊ। नहीं। अंदर से न छोटका, हमें बड़ी तकलीफ होत है, इतना जान ही ले। इतना चाव चाव ना हमरे सामने जिन करा करा, समझू कि नाही? चाव चाव, परिवार हम सोची त जोड़ के चली, लेकिन तू मरबू बिखेर देबू लागत। जानित कितना परिवार जोड़े चाहत हूँ, ढेर जनवावा जिन करा करा। जनवावा जिन करा करा। हमेशा हम कौनो चीज बहरे लियो बे, तोहरो बिटिया को उतना ही देब, अपनो बिटिया को उतना ही देब। नहीं, लेकिन तू नहीं बताए दलिया कितना लिया, उतने रिश्तेदार लिया रू ना। तो लिया तरह इनका भी अलग से डालू का कुकरे में? केहू बने अलग से नहीं डाले, वो पानी पातर मांगिन जे जैसे मांगे वैसे देबई। जा दे बिटिया धाई दे जिन खा, तो भी दम चलत है दाल लिया के डालम ना। आज इनकरे मनई के होए। चला। जा तू ना कहा। ये चापाई। मम्मी मार देना मैं। का करबू? उनकर हाथ में बहुत तेज चलत है। वैसे हाथ तेज चलत है कंप्यूटर की तरह, जबान कैंची की तरह चलत है। पता नहीं कैसे अपने नैहरे में इतना दिन सटी रही हुई अपने माई बाप के साथे। भगवान जानई। नाई बैंक रे बिटिया चली गाढ़े दाल दे दे ले, आवा पसाई पसाई खा। पानी पसाई गाढ़ दाल उठाई उठाई खाई ले। काहे ना खिया अपने बिटिया के, हमार बिटिया दिन भर में एक दाई खाते, तोहार बिटिया दिन भर में 10 दाई खाते, तो इतना केकरे होई जाए दे बरे कि हम चली इतना इतना हचक हचक दे दाल लिए चुचुन्नी भरे के कहूँ जनाबो न करई। इतनी रच के दाल ले आवत यहाँ, इतना बड़ा परिवार है, इतने में कहाँ खपे? जनती समझती ना, बस बोले चली आवत हिन। एक आध दिन पाए जन ना मुँह ना थूर देब। ले लियो खाई ना बा। मम्मी, हम ना खाब। खा ले बिटिया। अन्न बर्बाद ना करे चाहे। जहाँ जैसे अन्न बर्बाद करती है ना, वैसे एक दिन भोगी ही, खाए बरे मर जही तरस ही। बहुत जौन अपन देखावत के जेठनसई कि हाँ, काहे ना खाए तोहर बिटिया पानी दाल, कहूँ के रानी महारानी है। कौन मान तोहर मनसेधू जौन आए सरकारी सर्विस करत है, हमेशा हमका सुनावत रही कि मनसेधू कमात धमात ना, कमात धमात ना, बिना कमान 6-6 साल बेचारा परदेस पड़ा रहत हिन। हम जानी थी कि थोड़े कमात हिन, लेकिन कमात हिन तौ। बतावत यहाँ पर बस मनसेधू कमाए ना देही, ही जौन कमाए पावे, कमाए पावे, बस इनके लगे दिन भर चपका रहा हुई गवा। चला बिटिया अंदर खा तू, चला। ये नजर लगाए देही सब जनी। माई नहीं ते। का है? स्कूटिया पे का करती यहाँ? खेलत ही। कैसन खेलत यहाँ? कैसे पूछ के खेलत यहाँ स्कूटी पे? उतरा। बिलार, जब देखा तब स्कूटी पे चढ़ जाबू। तोरा बाप के कमाई है का? कैसन हो तू, हमरे बिटिया बिगड़त आहू? कैसन बतावा? बिगड़त थोड़ी ना है। छोटका देखा तू हद पार जिन करू, जान लिहू। हद पार का? गलत कहत है का कुछ? स्कूटी एक पैर पे खड़ी है, अब चढ़ी यहाँ गिर जात, गोड़ हाथ टूटे के दवाई कराए? के दवाई कराए? गजब बात पलटत हू। हमरे बिटिया के झक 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 कइके भगाई दिहू। झक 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 कइके भगाई दी। ला, तोर डालू होइगे तोरा मन के। टूटा नाई, नहीं, ऐसे निकल जात है। तोहार मुँह ना निकल जात है। हाँ, देखा वहाँ कैसे डाली थे। कहाँ कैसे डाली थी? कौन जरूरत रही तो कैसे उठावे के? हाँ, ला बन त गया। बन त गया। दा तोहे बरा थोड़ी ना बाटे। तोर तर कहती बन त गया। बहुत अपनैती देखावत हू। काहे ना देखावे? हाँ, हम अपने अपनैती पाई जाबै ना तो झोला लइके भगबू। काहे बरे? हाँ, काहे बरे? काहे? झोला लइके भागत तो से डेरात ही का? डेरात ही का? हाँ, कि तोसे काहे हमरे बिटिया के झलझलाऊ? बुढ़ऊ की स्कूटी है ना? का तोहर बाप दहेज में देहे रहा का? हे बाप के ऊपर चढ़ू जे नाई देखत क्या ना, इस समय हौक दे। बताई देत ही। अब हम आप जवन हाथ है ना। तू मरबू तो हम तोहे छोड़ दे, तोहार पूजा कइ लेब ना। पूजा कइ लेब। आऊ बड़ी। हर हमेशा लड़े बेर तैयार रहा तू। देखा हमार तोहार चले ना लागत है। सुजानगंज के मेहरारू ऐसे कटकटाही होती। सुजानगंज के तू होबू, हम ना है सुजानगंज के। हम ना होबू। हाँ। सुजानगंज का नाम खराब कर दिया का सुजानगंज, बतावा का? का? कितना भी तो हमरे बिटिया के भगाऊ है। अच्छा बिन बोले है ना, अब अच्छो बिन ना बोली। अब जाए तो बात के बिटिया तोहार मरे, कटे, सुलगे, कुछ भी हो, ना तोहार मरे बेवड़ी। हाँ, तोहार मर जाए। पर कीड़ा के मर जाए। तो तोहरे मर जाए कीड़ा के। तू बड़ा अच्छा सोचे तू, इतना ही अच्छा ससुर न छोटका, वही दिना ओकर दाली पानी न पसाई दे तू। उ मांगिस तब दे, हम ऐसे ना दे दे। सीधा तू बोल देना, तोहई अलगाई बा, काहे तू गलत तरीके से घुमाई घुमाई करत तू? तोहई अलगाई कोई, हम ना अलगाई चाहत न तू खर्चा देखा, न कोनो चीज देखा, आपन आपन करत हू, साबुन निरमा कुल आपन आपन करत हू तू। हमार खर्चा कुल तोहार बाप चलावत है ना, हाँ, आइके। बाप चलावत है। तोहार बेड़वा बा। चलाई लिहू ना, अब चलाई लिहू तू। जा, हम चलाई लेबो, जा। तोरे भरोसे ना आई। ठीक बा। खर्चा हमार चलता है तोरे भरोसे का? कि तोहार मनसेधू हमार पूरा खर्चा चलावत है? आइन बड़ी, जब देखा तब लड़ाई बिन तैयार रही, टटुआत रही। चढ़ी तो हुमुक देबे कात बार। इनका देखा है पसरान का हो है? का हौ? का हौ? अपनो तो पसरा है। एक है तोहार छोटका भाई बे, न कमाई धमाई, न कुछ पैसा दे घरे में खर्चा बिदा, कुल तोहन खर्चा चलावत है। और तबहु ओकर मेहरारू देखा कलमी की नाई चोख बही रहत है। तो का करी बताओ? का करी? तोहे बताए ना, बिहान रिगवा खाना देत रहिन है, एस दाल पसाए पसाए दे रहिन कि कुकुरो न पूछे, चाट के चली जा, सूंघ के चली जा कुकुरिया। झूरे दलिए दे रही क्या? झूरे दलिए नाई दे रही, पानी पानी दे रही पसाए के एकदम। और वहीं अपने इंदुआ के ओका एकदम झूरे दे रही, चापत रही है। इतना ही नाई, स्कूटी पे पापा के बैठ गए तो ओका झटक दिन कथन जो अंदर। तो का करी बताओ? तू का करबे? तू जा सोवा। तो तुन्हन मेहरारू मेहरारू अपन समझा, हमरे लगे जी ना आवा। तू जा सोवा। हमरे लगे आइबो, हम बैठ के रखावत है, देखत हौ सो का? ऐसे ऐसे रखावत है ना, तोरे से बेवड़ा मनसेधू पाई के हमार जिंदगी नरक होई गई। खाली तू आऊ जागी गे दमकत रही, हम कही सरवा हाथी आए के क्या? बाकी तो हम सोते ही रहे। रोज रोज के किचाहिन आज हम खतमई कइ देबई। रोज अलगौझी करा, अलगौझी करा, कइ देब अलगौझी न तब ठंडी रही। सोचत ही ना हम राजा रजवार एक बिटिया धन्ना सेठी नहीं ना, त हम का मंगता फकीर के है। आवई आज मैदान में लड़ लेब। कहाँ गऊ हो? आवई आज। हे बड़का दीदी, कहाँ गऊ अबू? मैदान में आवा आज, दूध के दूध पानी के पानी हो जाए। का बोलावत है रे का? ई कैसन ई कुल मर लइक बैठी है? कहाँ जात है? कहाँ जात है? कहाँ? अलगौझी करब घरे में। रोज हमें सुनावत रह तू, ताना देत हूँ ना, अलग होइ जा, अलग होइ जा, अलग होइ जा, तब पता चले। तो ले अलगौझी कई लेता ही। अच्छा, त यहाँ तक का तू सोच लिहू, हम तो यहीं तक नाय पहुँची रहे। तू तो दुबई चली गई सुजानगंज से। हम गई नाय रहे। हाँ। गऊ तू, तू सोच के हुआं से वापस आई गऊ, तो मार सोच हुआं जात गया है। तो हम तो खाली कहे भर ना, का अलगाबे रे तोर आदमी बेवड़ा। बेवड़ा तोहर मनसेधू है, हमर मनसेधू बेवड़ा त कहू जिन, हमार खर्चा ना चलावतिया। और आज के बाद तू हमें न बोलई वाली, न डांटई वाली, न रोकई वाली, क्यों ना हो तू। छोटका पछताबू। न पछताब हम। बिहान भीख मांगत कहबू त एक में न लेब। अरे हटा, तोरे हियाँ के भीख मांगे आए, खाए बिना मर जाब हम, लेकिन तोरे हियाँ लात न रखब। चला ठीक बा। त एमन से तोहार जवन होई छांटा, कहाँ तोहार एक कौदा रह कुल हमरे बा। कहाँ? कैसन कहाँ? हमारा तो बा ना में। बा तोहार, एक मिनट। हाँ, दा। हम ना बेईमानी नाई करी, देत ही। हाँ, दे। ई हमार या, ई तोहार या। चाहे के शौकीन जे रहे, उही के माई बाप चाय देही ने, चाहे केतली। ई टुटहकी कटोरी, ई चम्मच हमारा, ई चम्मच तोहारा। इहउ हमार, इहउ हमार। जोश में आइके लागत है अलगौझी कइले, हमरे हाथे कुछो न लागे का। ला। केकर नमवा? नाही, इहउ हम। सब तोहरे या, हमार कुछ ना आइबा। काउ तोहारे या? बस हमका इहे दुइ ठी मिला रहा ना, इहे दुइ ठी। और का मिला रहा? बस एक ही कराही, एक ही केतली, एक ही कटोरी, एक ही चम्मच बस। अलगाई जा, अलगाई जा, ला, ला, ला। यही है ना हमारा याटाई। ये नहीं क्या? अपने माई बाप फोन लगाई पूछ, लियाओ, 1 मिनट, आई लगा लियाओ, तोरे आँखी के सामने देखाई रही जो। मुँहवा नोच लेबू, खबर ए देख, रखे हो। ये हमरे माई के नाम लिखा बा। ई तोरे माई के नाम का ना हुआ? मीता चौरसिया, पढ़े हो तब न जाना गंवार। ए, अरे, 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 टोपो। टोपो हमार या। अरे मोरे माई, कितना ही दावक नीमन अहिन, कहत ही नाम तक लिखा बा। ओमे हमार नाम लिखा है, तू उल्टा नाम पढ़तिया। अच्छा। हाँ, अच्छा का? यह देख, यह नाम लिख, चल लइ ले, तई उही बल खुश रहू। हाँ, तुहू जा खुश रहू ना। चकलका, चकलका प्लेटवन कुल लाई लेतिया है चुट्टिनिया। का ठोकत या हम मुड़े पे, दिमाग ना करू खराब मार। ले चाउमीनवा खाऊ। हाँ, दे। जाए अब। का भा? करहिया ले लेबू का हमार? का करी तोहर करहिया हम ले लेबै? हाँ, तब का छुअत हूँ? उ त हम खजुआत रहन, हाथ पहुँचावत रहे खजुआत जा, जा, लइके जा, लगाई भी न कूदी हऊ ना। हाँ, तो जा, तोसे का मतलब? हाँ, जा। अपन काम करा। ठीक बा, जा। जा हटा। काहे जाए हटी? अरे, हमरे मोहरवा का बैठी हो? जा अपने मोहरवा बैठे। अबे मोहरवा बंटवारा ना भाई, रस्सी फीता मंगवा के हू बंटवारा करवाऊ। अपने कहती हमारी आई देवाल उठवाई देब, ना तोर मुँह देखा ना खाऊ। वाह, घर बनवाई ले ही पैसा न कौड़ी। एक काम करे ना, तोहरे औकात वाली बात बताई, जा सोझे पिछवारे नरकट काट के टाटी बांध ले। हाँ, वही हम सोचत रहे। टाटिन बांध देब, सबेरे कचरा कुल एहरे फेंके जा, टाटी उठाई उठाई। बढ़िया बा दिमाग दहु तू, अब जा हियां से उठ। भला तू अलगा। अलगाई त गे, एक कैसे अलगाई? जा तब। जात ही ना, तू अपन जा। जो हमरे मोहरे बैठी है। ए, हमरे तोर घर में चम्मच चम्मच चाप देब, यही गटाई हम तोरे हम। घप्प से। ये हाँ तो, भैया। ये टोपवा लाए मारब। ता मन से बोला ता जातू ना का कसन। हाँ। ओ। सुन ले का बोलावत है। हाँ, जा सुना। का हो? कुछ नाई, कहाँ बोलावत रहन? कहाँ गए रे? कहाँ गई? कन्नी के यहाँ चली गई मइयवा। टोपवा? अरे हे हरजइया भतरा गाड़ी, हमार टोपवा दे रे। हम तो टोपवा लेहे बिना छोड़ब ना, चाहे जवन होइ जाई। कैसे? टोप देबू कि नाई? टोप देबू कि नाई? ना, ले ले, ले। जल्दी बोला ना, ले ले, ले ले, ले, कुल ले ले, कुल ले ले। कुल? हाँ, चला, चला, फुटला ना, चक्कू मारो, हाँ, फुटला। एक मिनट। हाँ, अरे बाप रे बाप। अरे वाह, ई तो खाली झूठे चक्कू देखावत रही दीदी, त हमारे तनी जो ना तेज यहाँ बेचारो डेर पकना, डेर के मारे कुल बर्तन दई दीन। अब वही लागत है चक्कू देखा दे, इनका सोनो चांदी कुल ले सकी थी हम तब तो। चला तब तो हम तो माला माल होई गए। आइन बड़ी अलगौझी घरे में करई बरे। चला कुल बेच के सेव खाई ना आऊ। आ जा माई, आ जा माई, उन्हें बताई इतना आवा। का हो छोटका, निकल बाहरे, निकल। कहाँ गई? आवा। इहे अगर डाक भर गऊ, पीट पीट तोहर पिछवाड़ा लाल कई देब। आवा, आवा, हल्के में ले हऊ। नहीं का बोला? नहीं का? नहीं का? झाड़ू लेके आई हऊ? हाँ तो? जा तब झाला झार नहीं आवा, जा। काहे? जा। ए, काहे झाला झार नहीं? जब तू खुद ही अपने औकात के सामान ले हऊ, हम अपने औकात के सामान ले हई, तू अपने औकात के। जा झाड़ू मारा। चकुलिया तो भाई भुलाई गऊ का? नाही, 1 मिनट रुकी रहा बस, आवत ही। कहाँ गऊ छोटका? ए छोटका, आवा, इतना मजाक में हमरे चलावे ना आवत। चक्कू लियावई। अरे नहीं, ले जा तू बर्तन। मरबू? ले जा, ले जा। नहीं, ऐसे मरबू हमका? नहीं। जान तो पड़ेगी, ऐसे निपुर जाबू। ऐसे हुचुक देब, जान लू। अबे चक्कू देखे के बाद जो जरात ना बाटे, तू रुक जा, तोहरा गटई रे दे तब। आवा, अब तू ना उबू, अब तब मुरौवत करे, अब मारब। अलगाई गइन त अलगाई जाई, हमका कवन दिक्कत बा? गरम गरम मस्त मेथी के पराठा लिया खात ही, उनकरे तबे चूल्हउ नाई बरा बा बेचारउ के। हाँ, वाह। बड़की मम्मी, हमहू दे दा। आ? हमहू दे दा। तू लेबू? हाँ। तोहरे नाई बना का? नहीं। हाँ। ला बिटिया खा। ला। खा। हट। घरे जा, आवत ही हम। हटा, ऐसन परेठा ना हम बहुत देखे हई, खा खा छोड़ दे हई। अब ताजा ताजा गरम गरम पूड़ी बनाए है। तोहरे देखत हई चूल्हा में आगइ नाई बरी बा। आग का बात कर दिया, हम गैसे बनाए है। चल, जब बनाए हो तो जा खा ना। हाँ, तो खाबे करब। अरे यार, दीदी तो मेथी पराठा खाती है, जौन कि हमार फेवरेट है। अपने चपर चपर खाती हैं, हमरे तो मुँह में पानी भर भर के आवते। ए रे, ये बिटिया, आई तनी हुई अलमरिया में ना पराठा। का हो, तोहरे त पूड़ी बना रहा न माई? इनकरे त और महामाई चापे रहत, पेट नाई भरसाई या। देखू बिहाने भीख मंगबू, कटोरा ले ले दूसरे का आगे। हमई क्या, हमार त मनसेधू कमातव, तोहर त मनसेधू बेवड़ा। कितना नगद रहा पराठा, चीख ले, ललचहिया चीख ले। आओ बिटिया, तोका चल पराठा देई, जाओ। हे बिटिया, और चला तनी। ई कितबिया हमई दा। हे बिटिया, तोसे एक ठो बात बताई। तोरे बड़की अम्मा ना, जौन है मेथी के पराठा खाती हैं, देखे में बड़ा नीक लागत रहन बिटिया। जा तू ना, बड़की अम्मा के लगे से सट के एकदम बैठ जाओ। कह दे, "ए बड़की अम्मा, का करती है, का करती है, कुछ काम कराई ली का?" कहीं नहीं, होई गया। कह दे, "बड़की अम्मा, बहुत तेज से भूख लागे, परेठवा दई दे तू एक ही।" जरूर वो देही, मैं आशा नहीं बल्कि विश्वास है। और तू का काम करू ना, परेठा लाई के अपना हुआँ जिन खाए लागू, चोराए के लियाऊ, हमें दे दू, हम खाए ले, बड़ा नीक लागत रहा परेठवा। जा बिटिया दौड़ के बड़की अम्मा के लगे जल्दी जा। अरे राम रे, परेठवा दई रही तो ठीक ही बाटे दीदी। अलगौजी होई के हम बहुत पछतात हई, ओ मेथी के पराठा खात बाटिन। आग लागई, हमरे हियाँ तो कुछ ना जुहात है चूल्हा के नीचे कि चला कुछ बनाई खाई लेई। कबो चूल्हा फोर फोर खाई का? साला बहुत पछतात है, ला समय ना होई लाए रहन हा। एटे हमार बेवड़वा है, ओकर कोनो पता ही जाता नहीं ना। मम्मी ना दीन। ना दीन? ना। का कहिन? कहिन ना बे। जा तू, जा तू, हम आवत हई। अच्छा, हमें मेथी के पराठा ना दीन। चलते ही उनके सामने बड़ा बड़ा फेंकब, कह देब, "के तोरे मेथी के पराठा बिन मरा जाता है?" उ तो हमार बच्ची दौड़त चली गई, मुका मारे हता ना, तबो नाई मानही। लड़कियां हैं मन तो एहर ओहर होइन जात है। चलता ही ना, कटोरी ले एक बहाने इनसे खूब झगड़ा करब। कैसे ना देही मेथी के पराठा, इनकरे सिनवा चढ़ के हम लेबई। दीदी, घरे में आगे तक ना जाब, नहीं कि मेरे घरे में घुसी आई। हे दीदी, निकलबू कि नाही? कहाँ लागत है दीदी घरे में बाटिन नाई, होतिन त तुरंत चर चर करत हमसे होतिन लड़ाई बरे। यही अच्छा मौका है, पराठा, मेथी पराठा। चली घरे में घुसी फिर। अरे जा। या कटोरी रखनी तेरे नीचे का बा? और राजा इतना पराठा, एक कठी लेब लेकिन। सही में नाई बाटिन, अच्छा बा, गइन खेते ओते में। का बा दीदी? कहाँ? कहाँ का कटोरी ले आई रहे? कैसन या? तोहर कटोरी हमरे घर में कैसे आई गे? का जानी हम कैसे आई गे वहाँ? हमारी लड़क मूड ना आवे तोसे, समझू कि नहीं? नहीं, तू का करे आई रहू पहले ई बतावा। आई। अरे तो हमरे बिटिया से मांग ले हो तू कटोरी। क्या तू अरे ना दिखा रहा, चार आखर बोला ना, टाई फिर आई लग। तोहर बिटिया ये खरिया लेके आ रही, सब पराठा मांगे देहे ना आई। ये छूट गए हो, हम का करे तोहर बर्तन ले? तोहर पराठा आग लागे जाके पराठा फिर मारा जाता है सोचत यहाँ। का हो? का? What is this? Excuse me? Excuse me का? ई का हो? ई? बताइत, हेरत अहिन, सूँघत अहिन। अब इनकर बिटिया भीख माँगे जानत रहे, बिटियो के भेजे हो, इनकर त आदत है ने, ऐसे कुछ समोसा छोला खाए लागब हम, हमार दुल्हा घेर लेइहीं दुनो जनी, नकुरा बाई बाई। जा, जा, टटका मारे रहे, जात रहे चढ़ावे त से लाइक भगू, कुल भूत परेत तोहइन के जाए, जा, खाए जुड़ाए जा। ला हो तौलिया ला सैया।